Yeah, boy. ओ भाइयों, ये सैंटी बातें बनने ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। का भवा दादा, केस लंगड़ात है यार? अरे, एक ठो मोटरसाइकिल वाला लड़ा दी भाई, चौराहा पर गए रहेन दवाई लावे भैया। हाँ। माई साइकिल एक रिमियो दोनों हो गए, दूसर रिम लगवाइन और लंगड़े लंगड़े तनी दूर घेर्रावत गोड़ आवत है कम खान और चोटाई। अरे, बहुत पिरात है यार। चोट लाग गया है, कस के लाग गया। हाँ, दवाई करावे के पड़े का। एका हम बतावत है, कुछ करा ना, दवाई ववाई ना लेहा, समझा था ना? दवाई बिल्कुल ना लेहा, हरदी गरमाए लेहा, ठीक है, प्याज, ये सब एमे बढ़िया से एकदम ओका गरमा लेहा एकदम खूब, और गरमाए के बाद एकदम बढ़िया से लपेट के बांध लेहा। चोट जितनी है खींच ले, हड्डी तो टूट ना, टूट। कुछ केरेक तो होइन गया है जरूर, तबे तो जो ना लंगड़ाई सही। ठीक है, वो पट्टिया बांध लेबा ना गरमाए के पूरा, वो सब कवर कर दे, जानता है ना? उहे करा और कुछ करे ना तू। दवाई वाई बिल्कुल ओकरे चक्कर में ना पड़े, ये सब सही होई है। हल्का फुल्का वैसे अंदरूनी चोट लाग गया है, बस ओमा कुछ भरा ना। चला ठीक है, फिर तोरे कहा कह लिया तही। हाँ, कुछ करे। हाँ। जा दादा, जोन कहा तही, ओका कह लिहा जरूर। ठीक है बच्चा, कह ले। हाँ। भले ससुर के टूट गया, ये कम मनई के गोड़ काटे हैं। ये अब जब ले जवान रहे ना, तब ले बहुत रंगबाजी करत रहे। अब समझ में आवा, इनका सही दवाई बता दे, हड्डी टूट होए तो सही ना होए इनके।